मोखन। हाँ मालिक। देखा, जे आवे हमरे हिये, हाँ मालिक। केहू अगर आई जाए, अगर हम थोर कही ना, ढेर बतावा करा। ठीक बाटे मालिक। और कैसे कहबा जानता है? हाँ, बतावा। जैसे हम कहबे, "जा पानी लई आवा।" हाँ। तब तू कह दिहे, "कौन पानी लाई? आरओ वाला लाई, फिल्टर वाला लाई, और कौन पानी होत है?" बिसलेरी वाला। बिसलेरी वाला लाई, ना? हाँ। अब मान लगा कह दिहे, "जा जूस लई आवा।" हाँ। तो कौन कौन? जैसे कह दिहे, बादाम के लई आई कि किशमिश के लई आई कि काजू के लई आई। अच्छा। आदमी समझे बहुत बड़ा है ना? हाँ, हाँ। अगर हम कहब, "जा ठंडा लावा," त कौन कौन बतउबे? तो आप जब बतावा। जैसे कह दे, पेप्सी लाई, कोका कोला लाई, मिरिंडा लाई, ना? हाँ, ठीक मालिक, हम समझ गए। समझ गया ना? चढ़ाए बढ़ाए के बोले के बा। बस, अब जा तू, अगर केहू आए, हम बोलाउब, तुरंत आया, चढ़ाए बढ़ाए के बताया। ठीक बाटे। हाँ, जा। और सेठ जी, का हाल चाल बा? बहुत अच्छा बा, अपन बतावा। अपना ठीक है बा। कैसे चलू है? वैसे बैठी रहे, हम कहे चली रच के टहर आई, हम कहे चली तोहरे बाबू के देखी आई, रच के ढेर दिन देखे होइ गया। हाँ, घरे में रहत हैं, अब ज्यादा टहर नाहीं पउतेन, तो का करी, बोलाई क्या उनका? बोलाइ देख लेई रच के। रुका, नौकरो के बोलाई, उहे बोलाइ के लाए। ए मोखन! रुको जरा, मोखन! सबर करो। जी मालिक। रच के हमरे बाबू बोलाइ ले आवत हो। कानपुर वाले बाबू के, लखनऊ वाले बाबू के, इलाहाबाद वाले बाबू के बोलाई?